ओ भाई मालिक, जय राम। जय राम, जय राम। तोहरे भैंसिया के हम लियाई आए हैं। हमें भैंसी लिया क्या है? भैंसी बेचवा में लिया है। अच्छा, अरे। कवन ना ढकेला तू? ये है। वो हमारे उतरइया है। का भौजी? मक्खन काका खिए काल न्योता परा रहा है। हाँ। खाओ बढ़िया से। खाए। खूब खाए होबू दबाई के? नाही, रच के खाए है। हमसे पूछा, हम बताई। हाँ, बताओ तो। नहीं खाए, नहीं। अरे, जरूरी में पूछब कि का का खाए हो? उनके खिए जान ल मशरूम एक नंबर के रहा है। हाँ, हाँ। और जौन कचौड़ी बनी रही, खस्ता जगह कहत हैं। हाँ, हाँ, खसका? अरे, खस्ता। अच्छा, अच्छा, अच्छा। हम कही खसका। लागत पी हुई क्या इनका? हाँ, लागत कुछ कम सुने। बस गंधात का बतलात हैं भौजी, का बतलात हैं? कुछ नहीं, ऐसे आपस की बात है। अच्छा, अच्छा। और वहाँ की जवन भात चावल और हमारा चावल वावल तो कम पसंद रहा, लेकिन खस्ता और मशरूम जाला दबाई के हम खाए, अगर गिनती करें तो कम से कम 50 खस्ता खाए हो गई। 50 खस्ता? खस्ता। अच्छा, अच्छा, वो खस्ता। हाँ, हाँ, पूरी, कचौड़ी। तो देखे नहीं आँखें। 50 खस्ता खाए ले हो। पेटवा में हाड़ी ओड़ी बांधे रहू का? चुप रहा था, तू मजाक करत था। हाड़ी ना बाहर इतना नीक रहा है। हम खाए गए हजम होत गा, हम खाए गए हजम होत चला गा, हम खाए हजम होत चला गा। हम गोली खाए के रहे हाजमा वाले, हम जहाँ जानता न्योता हकारी परत ना, अच्छा, तो हम हाजम सब चाहे जब। हाँ, हाजम सब वाली गोली खाए के जाइत है, ताकि जानता आन के दाना तान के खाना। हमार जाना परवाह नहीं। हाँ, समझे? ई मुहावरा है, पढ़े रहे हैं। तू खाए हो खसकवा? खाए रहे, ज्यादा नहीं, 20-30 ठी खाए रहे। 20-30 खसका खाए लू? और का? खसका ना है, खस्ता। खस्ता, खस्ता। पियो क्या या का? ना, हम तो, हम सूंघी तो ना। लागत तो बा कुछ ऐसे। हे हो। हाँ। ये के ला? हे भौजी। ये के है? हे भौजी। हाँ भाई। ये के है? बड़ी नीक माल बा। हमार छोटकी बहिन है। का बात, तुम्हार सरुआइनिया है का? हाँ। इतना देर हम कही के आई नहीं तो खाई के चला आए हमसे। भैया, हो देखा के है? भैया। ना, मैं भौजी बतिया रहे, काल न्योता पड़ा रहा है। अच्छा, काल चापत गए खूब बाल भाई। न्योता पड़ा, दोनों बहिन। न्योता पड़ा तो चपबई करी, खाबे करी। हाँ, तो कहाँ चले? हम चले इस आरे ते, सुने हैं भैंस लेवइया रहेंगे सबे। तो हम कहे एक भैंसी देखे रहे, तो पटरिया है, कैसो पटरियान बा। अच्छा। वो हम कहे दिखा दी भैंसी, दे दी, यहाँ से दुहई खाई। अच्छा। खाली बैठी ना मिले भैंसी, पटरिया है का? भैंस, तोहार भैंसी है? ये हाँ, देखा, दूसरे हम का है, तो बेचवाई थे। अच्छा, बेचवावत है, हाँ। दलाल है। व्यापारी है। अच्छा, व्यापारी, हाँ, व्यापारी छोट है। व्यापारी है। हम तो ना, अच्छा। जौन बम्बई में रहे हैं, हाँ। एडवा डाले रहे हैं, कौनो दूध दे वाली भैंस हमें तक मिलत, हम सब बिजनेस डाले। उहे लागत का सुने ना। हाँ। इन्हन का कहते हैं, बेच डाल? केका बेचे ही ना? बिजनेस डाले की बात करते हैं। तू सुनत कम का राजू? अरे, इन्हें बेचे वाली बात करते हैं ना बे। मतलब दूध बेची है, बिजनेस वाली ही भैंसी, ये तबेला खोली है। अच्छा, तबेला हाँ, खोली है। सुनो भैया, हाँ। ये सुन के आइए, का हमें सक लगे? हाँ, हाँ, वो आ रहे, वो हम कहे, मान ला, पूछे है, बताएं क्या नहीं कि वो तबेला खोलिए बाटे, तो हम कहे, चला ठीक है, तो भैंसी ये बात चाहिए आपके कब? हाँ, हाँ, चाही। भैंसी चाही। यही वजह से हम सब उतना दूर से ही आए भैंस खरीदे गाँव में। भौजी, अच्छा। हाँ भैया। देखो, सड़ुआइन ना है, का आगे लाइन साइन मारत हो, ये मैं पटाए पुटाए ले चल दे, पता लाग के बार बार वैसे से नाचा बाटे। तो अच्छा, तो भैंसी लेबू? इतना केहू हिम्मत ना ये सब हम ब्यूटी पार्लर में बड़ा रुपया दे है, ये सब ब्यूटी पार्लर के कमाल है। अच्छा। तब हम ब्यूटी पार्लर देखे यहाँ। दूरी से वैसे देखे झलकत रहा। हाँ, हाँ। गाँव में उतना ना चलत होए ना। तो ऐसा करा, तो तोरा भैंसिया कर लेते हैं भैया। हाँ। लेकिन तोहार बहिनी बड़ी बढ़िया माल बा। देखो, बहुत लाइन में हाई बैठे बाटे। पता ना क्या है, जब से आए, मजा ना माथा पकाई डावत है। अच्छा, तू बता, भैंसी लेबू कि नहीं? हम भैंस लेन भी इतना दूर से आई हम। चला, फिर जल्दी दिखाई दी। तोका का लाग? भैंस भाई पट गया, एक दूसरे के पटाए ले, तो फिर ना हम कहे, तोका का लागे, सही भैंस ना भैंस ले ही। हाँ ही यार, वही भैंस ले है। हाँ, चला, देख लिया। चला, चला। चला हो, देख ले। चला, देख। चल बाबूजी, देखे आए तो का मान भैंस है, हाँ भैया। वो भैंसी जौन देखे है, हाँ। भौजी देखी तो का धरा भी बिचवा में, का बताओ। भाई, इसको भाई, चाउर हाँ, भैया। जो चाउर बस या दिया सदी लागत ना। अच्छा, अच्छा। हाँ। अरे, देखा खिया, देख चाहे केहू के। बस, बस भैया बताए क्या है? भौजी, देखी, ई नदी बीच में पड़त है। हाँ, नदी ना हो, नाला है छोटा। हम तो डाक जाबे, चला। अब आओ। बताओ ना, कोरा टका दे। नहीं, नहीं, तो डाल दे। अब हो जाओ। अरे तू अगुआ, अगुआ भैया, तू अगुआ। अरे राम। तू आहा एकदम निक मेहर बसाई है का? हाँ, भौजाई हन भाई, हमरे देखे थे सड़ुआइनिया का तो गिर परा जाए, ओकरे घरे वाले हमका बोली ही। अच्छा, ठीक है, चलो, आओ, आओ। ठीक है। संभाल ले गया। हाँ, भौजी संभाल का, सड़ुआइन आ गया। भैंसी तू ले जाबू? अरे हम दोनों जने पार्टनरशिप में खरीदे हैं। दोनों जने लेबै ने। तो जैसे तू तो अपने घरे चली जाबू, तो भौजी लेके यहाँ रखी, तू सथवा पर लेके जाओ भैंसी। अरे हम तो बम्बई में रूम ले, वही तबेला खोलब। भाई, उ रूम अपने? अरे अलग से ले, प्लाट ले, प्लाट। हे भैया, प्लांट। ई कहत है, ई देखत हो, कब भाई? अरे हम लोग जानते हैं, जो भैंसिया गोबर करत ना, वही है। ई एक दिन गोबर है तना, देख लो। एक दिन का है? एक दिन के है। तो दुधवा कितना देत होए? अरे तब समझ लो ना, बताओ जरूरत ही नहीं। खाद कितना 90 लीटर देत होए। अरे यार, हाँ, ओकर राशन पानी तगड़ा है। राशन पानी बहुत ओकर तब होए। का खवाबू एका? कटहरे पाती? ना, इनमें चारा है। एक खे ना हो, एक का देख लो पहले, एक छोटकी देख लो। आओ। भैंस बड़ी जानदार बा। ई पड़वा है, पड़वा देखी चीन लेती कि नहीं आई। अच्छा, पड़वा, अच्छा, ठीक, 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 बता जी। भौजी बड़ी निक बछिया है। देखा। ई पड़िया लागत है। पड़िया था भैया, देखा नहीं पड़िया है। का झांका दिया है? देखाता है। का भैया, का झांका है भौजी हमार। हाँ? देखत हऊ, हम पड़ियो के। कैसे पागल बनावत हन जना, हम सबे कबहू भैंस ये देखा। हम सबे एक व्यापारी हम सब एक व्यापार है, ये तो व्यापारी करी थे कि हम तो दूध दही बेची थे, हमका सब पागल बनावत है। चला। कितना नहीं माँ पड़िया। यार, का हुआ? पड़वा, पड़वा, हाँ। पड़वा है? और का? अरे यार। चीन्ह ले तू? नहीं। ये तो पड़ावना दिखाई दिए इनका। अरे। बाबा, हमारे ऐसे नहीं चला, ऐसे बेवकूफा बनाई का? हाँ, हाँ, बताई क्या हुआ? बताओ ना, कोहरा ओरा लेके पड़े। नहीं, नहीं। हाँ। देखा, ई भैंसिया है हमार। देखा, ई फुफकारा था। ई देखो, फुफकारा था। हाँ। हाँ, ये। फुफकारे वाली एकरे होथा का बीमारी? देख ला। नहीं, ऐसे देखे के बाद फुफ फुफ करत है। देखा। कितना मच्छर एकरे चार, काटत है। एकरे चार या देखा, मरकई भैंस जिन देखाया। मरकई ना होई। एकरे चार छेमी ब्याह देख ला, चारों में 4 लीटर दूध साथे गिरत है। अच्छा, हाँ, हाँ। 4 लीटर साथे, 4 चौ 16। हाँ। 16 होत ना? 4 पचे 90। हाँ, 4 पंचे 90, मतलब 16 पंचे 80, 4 पंचे 90, 90 लीटर चार मिला के दूध देता है। हाँ। हमें चूतिए बनावत हन, का हाँ, लागत बा? जना हम सबे कबहू भैंस नहीं होता, और बात एक गाय बात है, गैया और बात अच्छा, ये बताओ, एकर मालिक के है? हाँ, मालिक अभी मिलवावत है, अभी हम सबे थोड़ा देखावत है, दो मालिक मिलवा दे। हम सब देख ले, सब जान ले, पहले चला मालिक से मिलावा, चला। एक हमारे पास गाय बाटे, बिना दूहे दूध देत है, ओका देखो। नहीं, नहीं, पहले ई भैंस बात करब। तू ले, तू नहीं। अपने दूहा हो जाएगा। हम सब मशीन से दुहवाई, चला। अच्छा, मशीन से चलाओ। जैसे धरे हैं खोखवा। का सारे के वहाँ मारा बोला रे, जाबा तू तुरंत। अरे, हुआ जब भैंसी तरफ जब बाहर पूरा। ये देखा, अगर ज्यादा बोलबा तो हम मारब ओरब ना। का कह रे? हाँ? का कह रे? सारे, मारा बोला रे, जाबा तुरंत। 1000 रुपये पगार देत महीने, खियारी के झाड़ू लगवावत है। ज्यादा देत ही। का देत है? ज्यादा देत ही 1000। 1000? काट देब सारो, 300 काट देब एक महीने में। भाई, हमार मूड ना खराब हो, शांति बाहर ही जीते। जल्दी से कुल साफ कर, जो ना आज एक दिन आवत हैं भैंस खरीदे अपन। ऐसा कर, तू भी 2 मिनट रुकी आज जा, हम बस मिल के आइए, ठीक है? मालिक से जाए मिले आए, हाँ, अच्छा, भाव ताव कर ली। कर ली, ठीक है, बढ़िया। ठीक है। आपस बताओ रिश्तेदार ना, भाव कम कर दिए एकदम। अच्छा, ठीक है, भाव ताव बढ़िया से कही के बस के देख के समझ ली है। ओ भाई मालिक, जय राम। जय राम, जय राम। और भैंसिया हम लियाई के आई। हमें भैंसी लियाई के आए, भैंसी बेचवावे लियाई है। अच्छा, अरे। कवन ना ढकेलत बे? के है? वो हमार चलैया है। हाँ? चलैया है। चलैया है? नौकर रखे है का? नौकर ना हो यार। हाँ। हमार खिचड़ी वाला दोस्त है। खिचड़ी वाला? हाँ। तो खिचड़ी लेकिन बहारत कैसे बस? वो ऐसे बाहर भाई कैसे दौड़ दौड़। अब इन्हें रोक देता है, बात मारा छड़ी। जितने रोकब उतने तेज काम करे। अच्छा, ई बात है। तब एका कही और तेज काम करे। और तेज काम कर। हाँ, अब सब रोके। अब रुक जाए वो। अच्छा, ई बात, हाँ। तो ई बतावा, तो कहा था ही? हाँ। तो भैंसी तोरे लिया के आई है? भैंसी एक लिया? बुढ़वा चढ़ावा। बतला जिन हमका सबे के। अरे वो तू ना जानता, वो कहता तू खड़ा होत है। का? वो सब समझा था, हमसे ज्यादा वो समझा था। का नहीं? हाँ। अरे भैंसी लिया के आई है। अरे यार, हमरे भैंसी के लिया आई है, भैंसी ले आई है। अरे तो भैंसी लिया आई, मतलब देखुआ लिया का है, मतलब बेचे वाली। हमरे भैंसी देखुआ लेके आई। हाँ, मतलब जो खरीदे। बोला, बोला, हाँ? बोला, बोला, समझ में। बोला, बोला, हाँ, बोला। बोला दे, रुका, हाँ। कहते ही, जो भैंसवा रहा ना, पड़वा ना, हाँ। पहले ओका देखा, हम चिन्ह ली। हाँ, चिन्ह गए। कहीं पड़वा है, अरे, ओका पड़िए। अपनाया जिन। हाँ, नवा देख ले रहे हैं। अपनाया जिन ज्यादा। हाँ, कुछ और देख ले रहे हैं। बोला, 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 हाँ, बोला, बोला। पहले पैसा, पहले बात कही, अगर पैसे जौन हमसे देवाऊ, वो में से हमके कमीशन चाहिए। हाँ। 5 रुपये देवाओगे, तो 3 रुपये तो हम दे, 2 रुपये हम ले। जा, लिया, बोला। हाँ, ये क्या? हाँ, तगड़ा व्यापारी तासर बा। हाँ, लिया जाओ। ये काम हम खड़ा रहा। चला, चला, मालिक बुलाए हैं, चला। हाँ। जो चश्मा लगाए मैडम हुआ, बहुत तगड़ा माल बा। नहीं, नहीं। का बिट्टी, का लेके है? भैंसिया। का झांकत है? भैंसिया लेबो की? उहे तोर भैंसी जौन देखात बा, जौन 90 लीटर दूध देत है, हाँ। उहे चाहे। भैंसी तुम्हें खरीदे के बा। ओका खियाई लेबो? काहे ना खियाई पाऊ? अरे, तीन दौरी जौन है गोहूँ खात है, माई वा देखा बैठ के बनाए बा पूरा, तीन दौरी गोहूँ खात है। संझा के एक टाइम राशन है। एक टाइम में जौन इतना खात है, और एक दिन में कम से कम दुई टक्कर हगत है। देख, वो दिखा रहे हैं ना, बड़का बिचारो। जना हमका सब खियाए नहीं है। बिचारो ना दिखा रहे हैं, बड़का एक दिन का। विश्वास होगा, देखा माई हमरे गोहूँ बनाई धरे बा, एक टाइम वो बड़ा जौन दिखाए रहे हैं। वो बड़का गुरुआ, एक दिन का। एक दाग एक टाली हगत है। ई बताओ तो सब बेचे के बा कि रखे के बा? राशन पानी के हिसाब बताओ। बेचे के है। दाम कम बताओ सही से। दाम कम भैया 1.5 लाख बताए ही। कुल मिलाए जुलाए काट पीट के कम, एकदम कम ज्यादा करत कर 2 लाख तक दे दे। आप कुछ ज्यादा कनो। अब समझो। देखो, हमका सब अनपढ़ जानत है। हाँ। 1.5 लाख तय कहे हैं, हाँ। 50,000 और बढ़ाए देहे हैं, हाँ। और 2 लाख बतावत हैं। ऐसन के जोड़े गांठे नहीं आवत, इसी तरह हम तो चल चूती बनाई के, ऐसन के ले देखा, हाँ। 2 लाख में न पटे, हाँ। अगर 50,000 में देत हो तो ले ले, नहीं इतना ले। मालिक दे दे, दे दे। ना, ना, ना। दे दे मालिक। अरे, ओकरे साथे काव काव देते, ये का ना सोचबा? काव देता मालिक? तोका 2 लाख में काव काव देता है? अच्छा। पड़वा ना दे, पड़वा ना दे, पड़वा से हमसे खेत जोतब। 2 लाख रुपये में इहू के देबै। ए मालिक, ए। अच्छा, चरवाही, हरवाही करे। बात ना है, इहू के देबै। और दुई तसला गोहूँ देबै। हाँ। और ओकरे साथे दो ट्रैक्टर भेजब। हाँ। अच्छा। जवन कुल हगे, कुल हमरे हियाँ चलाए। हाँ। खाली तो उसी दूधे से मतलब रहे। अच्छा, तबे तो कहा थे 50,000 देबै, तोरे 2 लाख हाँ, मालिक सही कहता, मालिक, मालिक सही कहता। गड़बड़ बात है। गोबर जब कुल उठा लिया है, हाँ। तो खदिया कहाँ का भेज ले उ। तबे तो हम 50,000 देबै। बस। उ चला के हम कम चला के ही। उ शेर हैं, तो हम सबे सवा शेर। हाँ। सारा उ बेईमान। यार, तो शेर का बोलते, तो मार देबै ना। अरे झगड़ा फाने। रुका, अब हम तय कर रहे हैं। मेरा पगला ही लागत है। तो तू खड़ा हो, हाँ। अब हम तय कर लेते हैं ना। हाँ, कर दो। देखा बिट्टी, मालिक के में कौन है? देखा बिट्टी, अब कुल मिलाए के देखा, तोहार, न तोहार न हमार, कुल मिलाए जुलाए के 30,000 के दे। 30,000 के? हाँ। जा। अरे, अरे, सरवा, 1.5 लाख में 30,000 रुपया आई है। Party, party, party. हाँ, पार्टी, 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 पार्टी। एकदम पागल। बयान दे, मारो बयान दे, बयान दे। ये देखो भैया। बयान दे। बयान ना ले। हाँ। हम मोबाइल तो है ना, हाँ, पूरा पैसा। गूगल पे, गूगल पे कर दे, पूरा कर दे भाई। गूगल पे लो, गूगल पे लो। गूगल पे दे लो। हाँ, नहीं, गूगल पे लो, गूगल पे लो, हाँ, गूगल पे लो। गूगल पे दे। दो। दो, तुरंत दो। देख, इमदा। एक चीज और बढ़ा दे तू ना। एमे ना, ना, ना का हुआ होत बा? तू जानत ना, यो जानत है, हमके कहीं चला जाए। ठीक है, पैसे गिन डालू, पैसा हमें कम ट्रांसफर कर दू, जानते ना सेठ। ये मालिक है। पैसा आई, आई, ई का लिखे? पैसा आई। 0 0 0 0। 5 लिख के 4 0 ना, मतलब? तो मैसेज आई बे। पैसा है। मैसेज है। मैसेजवा आए, पैसवा आए। या, या देखा है, या पैसा आई है। चला। या लिखा हुआ 5। पैसा आई। पैसा आई रे। ए, बुखारी लाल, हाँ। ले जा इनका दोनों भाई छुड़ा दे। लेकिन तोहरे बुखारिये के हमसे ना ले जा। इनका जाए साथे। जाए। जाए। देख रेख करत है। देखा, नहीं, ठीक साथे रहे। ए, रह, आवे दे, कम से कम गोरू के चारा पानी खिला। हाँ, है, तो का साइकिल आई नहीं आए। बुखारी लाल, बिट्टी के साथे रहा 24 घंटा। अरे ये यार, मैं क्या साथे रहा। ए, सारे बे, तो का बताए? जागत सोवत उठत बैठत कुल हमरे साथ रहा का। अरे तू का चल भाई, बुखारी ये बोल दिया। अब ऐसा चल, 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 समझ। ए, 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 ठीक है, राव। ये नहीं, वाई देते। नहीं, चला, तक धोआ जाए। नहीं, नहीं, चलियो। हाँ, जा, जा। चल, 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 आओ। ओका लिए जाओ। का करे, उ तोहार से मुंडन करे? अब तू ना जनता। चल, घरे के चूल्हा बर्तन कुल के आवा ना। चला करवावा, देखी का का करवावा। भाई, फिर आज ले जाबू, बिहान ले जाबू? के करा? आज कौन दिन? संभाल के देखा। आज कौन दिन है आज? आज है रविवार, रविवार। रविवार? इतवार है। अरे रविवार। रविवार है यार। इतवार हमहू जानत रहे। हम तो कहीं रविवार है, रविवार ना जाए चाहिए ना। क्योंकि कोई संडे है। हाँ, संडे है, यो तो आज संडे दिन लग जा, ऐसे करा आज दिन ना हो, खरबार है, खरबार है। घास बार? पलट ना जाए। घास बार का हुआ है? खरबार है, मतलब दिन अशुभ होत है। तो ऐसे करा, हम सब खरबार बा ना। जात ही हम सब। नहीं, नहीं। मानिक तो ना है, लेकिन जात ही हम सब टिकट उकट बुक कराई थे। हाँ। एक हवाई जहाज से ले जाबे। हाँ, ठीक है, लेकिन टिकट बुक कराई दे थे। बुखारी एक दिन ले जाओ। हाँ, एक दिन ले जाओ। नहीं, नहीं, एक ले जाबे। हाँ? बहुत ई बड़ा काम के है। काहे ना ले जाबे? हाँ? काहे ले गए? भैंसी के? हाँ। जब हवाई जहाज आई, खेतों में उतरवाओ ना, लदाओ, सीधे फ्लाइट से जाए भैंसी के। अच्छा। हे, हमार ले चलबू? हाँ, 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 तोहे टेंशन जिन ला। भैंसी पीछे जे, लेकिन तोका लिया के चलब। अच्छा, ठीक है, ठीक है। ठीक है, तैयार उयार रहा। तो चला, चला, अभी सबेरे पहुँचा दे। सुबह, सुबह आए, सुबह आए। फ्लाइट ही उतरे हैं, हाँ, मैदान में। वही खेते में उतार। हाँ, खेते में उतार लू, चल, ठीक है, आवा। आओ, चली। आवा। सबेरे पहुँचा दे। खिया के सोरा ले रखे, हाँ। सोरा ले रखे। आवा। एकर सिंहिया उंहिया देखे रह कि तेल ओल लगा दे। हाँ, तो सोरा उरा दे रखे। रख के नहवाओ, आ दे। चला, चला। हेलो गाइस, वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक करिए, शेयर करिए और दबा के कमेंट करिए। सब्सक्राइबरो के बोले। अरे हाँ भैया, भूल गए भैया, सब्सक्राइब कर दिया भैया, धन्यवाद। आगे जाएगा और वीडियो मिले। ठीक, धन्यवाद। ठीक है, धन्यवाद।